मोबाइलिया में बनवा जात, का कहत है? वीडियो? हाँ, वह बनवा लू, ओकरे बाद चलब थाने, उनके मारम नौकरी, उनके मारम नौकरी, उनके कसम खा ले। अरे बाप। अपने कमाई से नहीं खाता, सरकार गवर्नमेंट पैसा ना देता का सारे चोट्टन का? अरे, आपके नाम पे कॉलोनी आई है। अच्छा साहब। और है ना, तुम्हारे यहाँ आए थे, ले लेना, तुम ही बनवा लेना, मुझे कोई जरूरत नहीं, हट, जरूरत नहीं। मीनू घरे ही का? हाँ भैया। कॉलोनी आई है आपके नाम से। का लेके ना, वही इसके मुंह लगना बेकार है। अब की जौन अटे, सरकार के तरफ से जौन अटे मिल जाए, कहे रहे ने कि अब की आए भर दे जाए, अब की हम पारम। जौन अटे मिल जाए, दुई क्वार्टर बनाऊ, और ओकरे बाद में आगे बढ़िया से ओसारा बना देब, जौन ई गिरत परत रहत ना, सरकार जब तक आए, हमका कौनो चीज की दिक्कत आए नाई। अब की अपने गाँव में जौन अटे, हमरे नंबरो आए अब की मिले के, बाकी सब पाइन गया बाई, और मैं काव का आए क्या है। और ओकरे बाद झमकाए के, ये जान ले कि हमहू बता देब कि या देखा बैठा है हमहू, चाहे जितना पानी बरसे, हमका ना दिक्कत है। अब तो मान ले बाई चूते है, अब कौनो दिक्कत है, अब तो मान ले कैसो न कैसो अपन बिता लेता ही। भाई बूढ़ा रही जब तक, तब तक जान ले कि एकदम सैता माजा चारों तरफ एकदम चमकत रहल। अब ढंग से दिखावो ना करत, उतना दमो ना रह गया है। कैसो न कैसो अपन ही बिता लेत ही। चली देखी गाँव का हाल है, का देखी माहौल का है। हमार तो भाई मरे अब की चांदी है और कुछ ना का भाई। फारम वारम भरवाए दी नहीं। अब आराम से आ जाए हमार कॉलोनी से झमकाए के बनवाओ, इसे देखी ही, देख के जली ही। जब देखा तब निकली कानी कहाँ से उठाएगा, राज उठाएगी, एकदम से बसी गए हैं खपड़ों पे। अब लगत रहे इनसे जल्दी हमार आ जाए, कॉलोनी पास हो जाए। 10,000 या ईंटा गिरवाए दी नहीं, उहो आ जाए, ऐसे झमझमाए के बनवाए दे, चमचमात रहे, ऐसे खड़ी हो, बढ़िया तैयार हो, ऐसे देखबे करही, देख के जरा तरह हमेशा ऐसे जरा, कानी कहाँ से आई वो उठाए गिरी। का देखे हमेशा दिन खराब हो जात है। कोनो काम ना बाटे, बस यही मिला रहा हमरे खपड़ोइन पेन का, और कतौ ठिकाना ना लाग है। फारम तो भर दी नहीं, इनसे पहले भर दी नहीं। आ रहे ना, जल्दी जल्दी भरवाए के छुट्टी ले ली। हम कहे जल्दी भर द हमार, जल्दी आ जाए इनसे, जहिया बनवाए ली, ऐसे देखत रहे। पर बातो भरी उनसे, कुछ ले दे के अपन जल्दी से काम हो जाए। अगर आनाकानी करी ना तो पैसा देवाओ और तुरंत सबसे आगे अपन कॉलोनी मंगवाओ। जल्दी आवे, जल्दी बने, ऐसे देख के जरही, ऐसे जल्दी से हमारा घर बन जाए, पूजा पाठ करो भाई, पूजो पाठ करो भाई, ओकर बाद फिर कुछ और काम होए, आगे आगे बढ़े, फिर यही सब ऐसे ऐसे करे। काम का घोरे तिया, देख लो, तोसी पहले बनवबे। देखतिया ईंटा गिरवाए बाटे, जल्दी से बनवाओ, इसे देखते ही रहबो तू। तुम क्या दिखाओगी? तुम दिखाऊंगी तो मैं तुम्हें, मैं भी तो भरी हूँ। तुमसे पहले मैं बनवाऊंगी, देख लेना, तुम देखती रह जाओगी। ये जन खड़ी हिंदी छाटत या ना, हम पढ़े लिखे, तोसी कम पढ़े लिखे नाय बाटी, ठीक है, लेकिन जहाँ जैसे देश वैसे भेष, जहाँ देखी जैसे वहाँ वैसे बोली। तू आई या काल काल के दो अक्षर पढ़ के बड़ी फारसी भूकत यहाँ, तोसी कम नाय पढ़े लिखे बाटी हम। अब बोले लागब ना तो भाग जाबो फिर। आई यहाँ बड़ी फारसी भूके वाली, तुमसे पहले बनाऊंगी। अरे तुम क्या बनाओगी? मैं बनाऊंगी ना, ऐसे देखती रह जाओगी। मेरा पहनना ओढ़ना खाना पीना ऐसे देखोगी, समझी? आई हो बड़ी फारसी भूकने, ऐसे लगता है कि मैं बोलना ही नहीं जानती। मैं तुमसे कम पढ़ी लिखी नहीं हूँ। तुम पढ़ी लिखी हो तो अपने लिए हो ना, बनवा लो, बनवा के दिखाओ मुझसे पहले, तब मैं जानूंगी। पढ़ी लिखी हो, बहुत पढ़ी लिखी हो तुम। तुम तो भाभी कहने के लायक नहीं हो, भाभी के नाम पे कलंक हो। देख देख के जरती रहती हो, मेरा ही देखा देखा पहन रही हो तुम। जैसे करूंगी वैसे करेंगी, जैसे रहूंगी वैसे रहेंगी, जैसे खाऊंगी वैसे खाएंगी, और कुछ तो तुमको आता नहीं है। दूसरों को देख देख के जियो। बस बोल ली, ये बोलना था। अरे मुझे भाभी कहने के लायक नहीं, कौन सी तुम बहुत ननद कहने की लायक हो। ननद होती है बहन बराबर, समझी? तुम जैसे अब वही मुंह से मत उल्टा सीधा निकलवाओ। ननद, ननद के नाम पे कलंक हो, ठीक है? मैं जो भी हूँ, जैसी भी हूँ, मैं ही काम दूंगी, ठीक है? तुम और कोई नहीं आ जाएगा मेरी जगह पे भाभी बन के। और तुम जो आज बहुत बढ़ बढ़ के बोल रही हो, भाभी कहने के लायक नहीं हो, नहीं हो ना, मैं ही काम दूंगी, ठीक है? जब आओगी वहां से लुगरी लेके ना, कोई नहीं पूछेगा। मैं चाहे जैसे भी हूँ, यहाँ पे मैं ही रहूंगी, ठीक है? इतना उछल रही हो जिसके बल पे। आ रही मुझे बता रही है पहनना ओढ़ना। मैं पहन ओढ़ रही हूँ, मेरा भतार कमा के दे रहा है तब पहन रही हूँ, समझी? तुम्हारा नहीं पहन रही, बता रही हूँ मुझे देख के। हाँ, तुम आके मुझे दिखाती हो रोज, जो तुम्हारा देख के पहन रही हूँ। मैं जितना पहन लूंगी, खा लूंगी ना, उतना तुम सोच भी नहीं पाओगी। आ रही हो, बता रही हो कि तुम्हारा देख के मैं कर रही हूँ ना। वाह भाई वाह, क्या बात है। ऐसी ननद पहली बार देखी कि अपनी भाभी को बोली कि मेरा देख के पहन रही हूँ। तुम पहले ब्याह के वहां चली गई थी, वहां से आके मुझे दिखा रही हो मैं पहन रही हूँ, कि पहले मैं पहन ओढ़ के दिखाती हूँ तब जाके तुम पहन के आती हो। कितनी बड़ी बात बोल रही कि मेरा देख के पहन ओढ़ रही हो। मेरे बाप का यहाँ तक है, मैं यहाँ बैठूंगी। क्या कर लोगी तुम, देखती हूँ। यहाँ बैठो, मेरा क्या जा रहा है, जहाँ मर्जी वहाँ बैठो। मैं क्या बैठूंगी यही मैं। अरे बैठो भैया, तुमसे भगवान बचाए, तुम जाओ जहाँ मर्जी वहाँ बैठे, तुमसे उलझना बेकार है। पता नहीं कहाँ से लड़ना सीख गई, इतना बोलती हैं ये। तुम्हारा सुन के, जैसे करोगी वैसे मैं भी करूंगी, जाहिर सी बात है भाई। वो तो पूरा गाँव जानता है। हाँ। तुम कैसी हो। मैं जैसी हूँ, मैं तो मेरा सब जानता है, पहले अपना ही झांक लो कि तुम कैसी हो। मैं अपने बाप के बदौलत हूँ भाई, मेरे बाप का। अरे भाई, तुम्हारे बाप का है तो तुम सब लो, बैठो। मेरे को दे के गए हैं, मैं रहूंगी। अच्छी बात है, लो, मुझे तुमसे बहस नहीं करना है, ठीक है? जहाँ तो करो भी मत तुम, चुपचाप बैठी रहो। देखना तुम, देखना, तुमसे पहले मैं ही बनवाऊंगी। मुझे देख देख के जला मत करो, ठीक है? जब देखो जब जलती रहती हैं, मरती रहती हैं देख देख के। मेरा खाना पहनना इनको अच्छा ही नहीं लगता है। जलो तुम। तुमको देख के कौन जलेगा? तुम जलती हो, और कौन जलता है? बेड़िन की तरह खिच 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 करती, तुम्हारे मुंह नहीं लगना चाहती। देखो, तुम तो देखने में बेड़ी लगती हो। मैं जैसी भी हूँ, ठीक है, समझो? मांग मांग के तो पहन रही हो। हाँ, तुमसे मांगती हूँ ना। और क्या? हाँ, आई हो बड़ी। तो मांगी हो। क्या मांग ली हूँ तुम्हारा? सब कुछ तो मांगती हो। हाँ, बड़ी आई हो, तुम दानी बनी हो। का बा? नमस्ते, नमस्ते। नमस्ते बाबू, हाँ बैठे। का बा, सबको लड़त जात है भाई? किचिर करती रहती है हमेशा, पता नहीं कहाँ से आ गई है। अरे का बताई, तू सब झूठ में। एक बात का लेके ना वही इसके मुंह लगना बेकार है। दादा, ये यहाँ बैठती है, सुनाती रहती, सुनाती रहती। मैंने इसका क्या लिया है? मैं अपने बाप में हूँ ना, मेरा बाप दे के गया है। हाँ, तो आइए। इसको क्या दिक्कत है? बाप के लिए हैं तो बापे के में रहेंगी कि आके यहाँ हमारे तो तुम अपने में रहो ना। चिल्लाती रहती है हमेशा। देखते हो कैसे बोल रही है, बिटिया बहन ऐसे बोलती है घर? का बा, सबको कचर कचर लड़त जात है, ई सब खराब लागत है। कहा थे बिट्टी? हाँ दादा। कहाँ गए मेहमान? वो गए हैं घर। अच्छा, ये कहा थे कि सबको बढ़िया से रहा, काई दुलहिन? हाँ बाबू। फरमवा भरू? हाँ बाबू, भर दे फरमवा। आ रहे हैं एक दिन। हाँ। भरवाए के कुछ मतलब ले दे गएन, कहन कि जल्दी करवाए देबे। अब ओहे लखा जात बा, आवे तुरंत बने, ईंटे उटे गिर उठे बाटे अपन जोन पहिले से। हाँ, ये जान आवे के मिला के बने। हाँ, ई जान ले, सुनात है तुरंते आई। अब ये दुइये चार दिन में अउतो हुआ, ये जान ले। आपो भरे हैं? हाँ, भर दे, मत जान ले, का आशा एकदम आवे के। हाँ, अब की कौनो बात नहीं ना। अब देखा, हम सब कहत है, सुनात है गौनम की बस अवइन वाला है, अब की अपने सबके नंबरो हुआ है। हाँ बाबू, कहेन तो हाँ कि बस आ जाए, कहे हाँ कि चाहे जैसे आए जरूर तोहर सभी के। हाँ। अब वो लखत है जल्दी आ जाए बस तब बने। हाँ, वो तो आइए है। कहाँ गए तोरे बाबू? कतहूँ गा होइहैं। अच्छा। हाँ, हम कही जाए तनी मिल ली जौन अटे। अच्छा दुलहिन, हम जौन अटे चलते हैं। हाँ बिट्टी? हाँ दादा। हाँ, चलते हैं बाबू, चला। चलते हैं जौन अटे, अब की है एकदम है, झन झना के बनवाओ दे, जौन देखा जाए। हाँ बाबू, चलो। सरकार दे दिया, कौनो हमका दिक्कत ना है ना। हाँ। जाना, हिन गाड़ी खड़ी करा, चला इधर ही पहले। हाँ, चलो इसी गाँव करते हैं पहले। हाँ, और एक चीज ध्यान रहे के चाहिए, एक चीज ध्यान देहा, जैसे उनके नजर में ई न लागे कि छोट बड़ा है, ठीक? तू हमें ठीक है, कोई बात नहीं। साहेब साहेब कहत रहे, बाकी तो इधर ही समझ लीजिए ना लेन देन वाला। तुम ऐसा करना, हाँ। सबको अपने बात में उलझाए रखना। हाँ, ठीक है? हाँ। और हिन धइ दिया हेलमेट वेलमेट। हेलमेट इधर रख दो। हाँ। बाकी फिर चला। चलो। एमा केहू नहीं ना? नहीं है। यार के बलिहारी के देखा, बलिहारी के। बुलाओ, कोई है? बलिहारी? कहाँ गए? कॉलोनी आई है। केहू आहे ना इनके घरा में। चलो फिर। चला आगे देखी। बीनू! क्या है भैया? बैठ लो। बीनू घरे ही का? हाँ भैया। कॉलोनी आई है आपके नाम से। अच्छा भैया, कॉलोनी है बस? हाँ। हाँ, भरावा रहा। तो फोटो खींचो। ठीक है। ले, पकड़त फोटो खींच दे इनके। सीधा खड़ी हुआ, फोटो खिंचवा दिया, जियो टैगिंग हो जाए, ओके बाद फिर। ओए। तनी रुका रहा, देख ली अच्छे से आवे चाहे फोटो। अरे मैडम जी, आप थोड़ा सही से होकर फोटो खिंचवा लीजिए। प्रदर्शनी में न जाए, केवल जियो टैगिंग होती है। अरे भैया, हमको पता है, तनी शांत रहा, देखत है हमरे पड़ोसी निकली यहाँ कि नहीं। खींचा। इसमें तो कॉलोनी में लागत ना लिए एक बात में। चला, जियो टैगिंग हो, हाँ, जियो टैगिंग होइ गए। अब आधार नंबर बता दिया। आधार नंबर? हाँ, आधार नंबर बताओ। लिखें। बताओ। 12। 12। 24। हाँ, 24। 36। 36। 48। 48। 60। 60। 72। 72। चला ठीक। तो कॉलोनी आपके आधार नंबर ले लेता है। हाँ। ठीक, बाकी साहेबान से बात करा। सर, मैंने भी भरा था, मेरा नहीं आया है क्या? अच्छा, क्या नाम है तुम्हारा? नीतू के नाम से। आया तो देखो, लिस्ट में है उनका नाम। हाँ, हाँ, आ गया है। तो मुझे भी तो बुलाना चाहिए। अरे, अभी एक लोग का कर रहे हैं आप, इसके बाद आप ही का नंबर। अरे, इससे पहले मेरा ही कर देते। चलो ठीक है, कोई बात नहीं, पहले इनका हो जाए। कर दीजिए। चला, इनके होइगा, इनके होइगा है। खड़ा हुआ, फोटो खींचिए इनके। इहाँ कहाँ फोटो खींचे तन साहब, इहाँ जिन खींचा, इहाँ जिन खींचा, जा हमारे खींचा अपने छानी के लगे, ये हमार छानी है ना। अच्छा। रहने दो सर, इसका ये फालतू। चला, अच्छा, इधर ही आओ, किनारे आओ। मेरे छानी के लगे नहीं। हाँ, खड़ी हुआ यहाँ। ये आपका घर है ना? हाँ, ये मेरा घर है। हाँ, तो ठीक है। साहब, ये नोक होइ गया, फोटो नोक होइ गया है। ठीक है, तुम्हारा फोटो हो गया है। आधार नंबर बता दीजिए। 12। हाँ, 12। 24। 24। 42। 42। 36। 36। 00। 00। ठीक, इनके आधार नंबर होइगा, क्लियर होइगा। ठीक, बाकी आए, पहले उनके आए, फिर तोहार आए। ठीक बा? ठीक है। हाँ, आधार नंबर नोट होइगा। ठीक। ठीक है, चलो। बाकी चला। चलो, ठीक है। कब तक आ जाएगी सर? ठीक है, आ जाएगी। आएगी, आएगी, कॉलोनी आएगी आप लोगों की। देखो, सबसे पहले हमार आई है। अरे, तुम्हारा पावर है ना, तुम्हारे यहाँ आए थे, ले लेना, तुम भी बनवा लेना, मुझे कोई जरूरत नहीं है। जरूरत नहीं है, आके खड़ी हो गई फोटो खिंचवाने यहाँ मुंह बना के आई है बड़ी, बिना जरूरत के पीछे पीछे लगी हो। इधर हो गया है। हाँ। जाओ, कुछ पैसा लेके आओ। पैसा लेकर? ठीक है साहब, जाते हैं। कहाँ गए बीनू? हाँ साहब। कॉलोनी आपको जल्दी चाहिए थी का? हाँ, जल्दी चाहत रहा। तो 2000 रुपये लगेगा और जल्दी आ जाएगी आप कॉलोनी। आ जाए? हाँ, बहुत जल्दी आ जाए। ठीक है साहब। हाँ। रुका, हम लावत है। साहब ले। अरे, ऐसे कैसे गिनता? किनारे से पैसा दिया, किनारे से। वो देखत ना हुए। साहब नहीं, लेकिन जल्दी आई है। हाँ, जल्दी आ जाए, कॉलोनी। हमारा आवे के चाहिए। कॉलोनी आपके बहुत जल्दी आ जाए। ठीक है। तुरंत। हाँ। नीतू। कौन है? हाँ सर। वो कॉलोनी आपको जल्दी चाहिए का? जी हाँ, पहले चाहिए। 3000 रुपये लगेंगे। हाँ, पैसे 3000 रुपये लागे और पड़ोसी से जल्दी आइए आप। उससे पहले आएगा ना? हाँ, हाँ, उनसे पहले आए, 3000 रुपये लागे। ठीक है, रुकिए, मैं लेके आ रही हूँ। लो सर, 3000। अरे, पैसा लुकवा दिया। 3000 है, उससे पहले आनी चाहिए। हाँ, आई जे, उनसे पहले आए आपके। ठीक है। और लेकिन हाँ, ये ध्यान दे रहो, केहू बताओ ना। नहीं, किसी से नहीं बताऊंगी। हाँ, अपने घर में केहू ना बताओ। हाँ। सुना साहब, इधर ही तो होइगा। मिल गया? हाँ, उधर मिल गया। चला सोनू दादा के लगे देख ली, उन्हों के लिखा है लिस्ट में नामो ना। हाँ, उनका भी नाम है। चला देख ली। यार, कैसे कैसे लोग रहत गाँव में। चला यार, इधर ही दादा घरे जाए में बड़ा दिक्कत है। चलो, दादा के घर ही यही। यही एरिया है? हाँ, यही है, यही मिलेंगे। ये सब जौन अटे कचकचाती रहती है, गवर्नमेंट आटे जब आए तब। हाँ, चला ठीक है, आज ये तो एकदम झनझना के बनाऊ, जौन होए तौन देखा जाए। सोनू दादा, आप ही हैं क्या? हाँ, हाँ। अरे, आपके नाम पे कॉलोनी आई है। अच्छा साहेब, अच्छा। सोनू दादा के नाम से है इनकी कॉलोनी। तो बहुत पूछते पूछते आपका एड्रेस मिला है। हाँ, हाँ। बड़ा जंगल में बना लिया दादा घर। ए माई बाप, देख ले, कुछ हमरे आइयो ना है ना, एकदम जा ले, कुछ के ना है ना, बस मिल जाए हमका। नहीं, कॉलोनी आपके आ गया, एकदम क्लियर हो गया है, लिस्ट में नाम रहा। कॉलोनी मिलेगी, आप टेंशन मत लो। अच्छा, अच्छा। आप थोड़ा अपना आधार नंबर बोल दीजिए। अच्छा। उसमें लिख लें। हाँ, ए, साहेब। हाँ? आधारवा? हाँ, आधार नंबर। साहेब, आधारवा जौन अटे, हमार जौन अटे, रुक जा, देखी त बताई। ए, रुक जा साहेब। अरे, रुका है, रुका है, कोनो दिक्कत। सोती या जा। कोनो बात नहीं दादा, आराम से। हाँ। ए, या देखा साहेब। ए, या ई ममा लिखा, या आता है। सोनू, हाँ, ठीक, ठीक, हाँ, ठीक, हाँ। ठीक, ठीक, ठीक। सोनू आपके नाम ना है दादा? हाँ, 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 हमारे नाम। ल्या, एक ऐसे रख लिया, एक ले जाते ही फोटो कॉपी करवा के लगाओ इसको ऊपर। ले जा रहे हैं, फोटो कॉपी करवा के दे देंगे, ठीक है? अच्छा, साहेब, इम लिखा है नंबरवा। हाँ, हाँ, लिखा है। हाँ, साहेब, कब तक आ जाए? बस, यही हफ्ता में आई जाए आपके। बस, बस, ये जाला साहेब, ये हफ्ता में हम सोचते हैं बनवा ली कहूँ तरह ना साहेब, बहुत चुअत है। बेटौने नहीं दादा? नाहीं साहेब, केउ ना है ना। तो का करबा बनवाए के? अरे साहेब, जौन अटे, कैसे जियब बतावा, बहुत चुअत है। हाँ, चुअत, बारिश में पानी टपकत होए। हाँ, हाँ, साहेब। साहेब, हाँ? कि पक्का है, आइए ना। हाँ, अरे एकदम दादा, आप काहे परेशान है? ये जान ले, बस गवर्नमेंट के है, या देख ले, हम ऐसे गोड़ गिरते ही कम से कम पाई जाब, हम अपन इंसान रहा। और एक चीज दादा और देखिन है, हाँ। हो, ए मोहल्ला उधरिया घर आइन है। हाँ, साहेब। हाँ, उधरिया उनके सब कहती है, ननकऊ हन कहती है। हाँ, हाँ। उधरिया पड़ोसी पड़ोसी कैसे लड़ाई कर लिए थे? अरे वो जौन दरअसल बात यह कि उनके, जौन अटे, उनके बिटिया गद्दी पर रहत है, हाँ। दोनों भाई न भाई हैं। अच्छा। हाँ, और उनके पतोहिया रहत। हाँ। हमारे मऊ घर है, सब कचकचात रहत, लड़त रहत। अब भाई हम दू जने गए साहब, इतना लड़त रही, इतना लड़त रही, फोटो खिंचावे का, फोटो, ये जान ले जैसे जियो टैगिंग हुआ था, हाँ, हाँ। वही करे चल रहे हैं, खींचे नहीं देते फोटो। अरे आधार तो तुम ले लिए, हाँ। दादा की फोटो कौन खींचेगा? हाँ साहब, हाँ, ले हाँ, लिया। फोटो खींच देता। फोटो खींचो। हाँ, हाँ। यही तुमको बोलता हूँ। अरे बूढ़ बुजुर्ग रहे, बतिया लाग के जा साहब, काहे के इतना रबात आप है? अरे अपना काम कर लो, फोटो वोटो खींच लो, उसके बाद बतलाते हैं। हाँ दादा, वो खड़ा हो जा, फोटो खिंचवा लिए, मड़िया के सामने खड़ा हो जा ऐसे। हाँ साहब, ये खड़ा हो। हाँ, खड़ा हो जा साहब। ये साहब, लिया। या हियाँ खड़ा हुआ साहब। अच्छा साहब, अच्छा, हियाँ दादा, हियाँ। ये साहब खड़ा हो, लिया। हाँ। हे साहेब, साहेब, तोर को उठा तो तू। ठीक है, ठीक है, मैं हाँ, नहीं तो फोटो ये में आए ना। हाँ, लिया माई बा। हाँ दादा, हो गया। हाँ, आइए। हाँ, हाँ। आओ दादा, बैठो। बैठा। ये जान लिया कि बस जान लिया साहेब, आइए, ये जान लिया अब खुश होइए, ये जान लिया पूरा घरे भरे में हमारे जान लिया एकदम खुश, ये पूरा गाँव भरे में जान लिया हमारे इनके साहेब ना मिले। नाही मिल जाए दादा, अब हम देखा, अब हम सबही से का रहन है, सर्वे हुए रहन है। हाँ साहेब। तो सर्वे के दौरान उधर ही गए, तो उधर ही तो लड़ाई करे लागे दोनों। अच्छा, अच्छा। वो कहते हैं, "तू हमरे घर के सामने ना खिंचावा," वो कहते हैं, "हमरे घर के सामने ना खिंचावा।" अरे, वो दोनों, उनके बिटिया जौन अटे गद्दी पर है, हाँ। और जने जौन अटे उनके भाई भाई हैं दोनों जने। हाँ, हाँ। हाँ। अरे, हमरे साथे रात रहे, जौन अटे भाई, खत्म हो गए उनके। और उनके सबके तो दादा बनो रहा, लेकिन आपके नहीं देखा, आपके यहाँ मड़ही रही। हाँ। आपके तो उनके सबके पुराना मिला बाटे, पुराना वाला। पुराना मिला रहा? हाँ, हाँ। लेकिन देखा, बताए नहीं साहेब। लेकिन साहेब जौन अटे जाए दिया, का करबे, पुराना मिला रहा, अब तो जौन आवत है ओकर। नहीं, अब उनके कटवाए के आप हम दोनों करवा देता है। नहीं साहेब, देखा, हमको क्यों करना चाहिए, हमका अपने चाहिए। देखा, तुम लोग गलत मत करो किसी के साथ, ठीक है? हाँ। हाँ। दादा की आई है, दादा कॉलोनी दे दो। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? ठीक है। नहीं, दादा, आपका कॉलोनी मिल जाए। ठीक है साहब। ठीक है ना? हाँ। तो चला जाए फिर हम सोई? हाँ साहब, चला। कब तक आइए? यही हफ्ता भरे में आइए। ठीक है साहब। और पहले सुनो, हाँ। जब आए, हाँ। तो पहले नींव भरवा के फोटो खींची जाएगी। अच्छा, अच्छा साहब। पहले नींव भर के फोटो खींची जाए, फिर दीवाल तैयार हुए, फिर फोटो खींची जाए। अच्छा। जब फाइनल स्लैब लागे, हाँ। तो तीन किस्त में पैसो आए। अच्छा, अच्छा साहब। हाँ, नहीं सोचा कि इकट्ठा आए जे 2.5 लाख रुपया। अच्छा साहब। अब 2.5 लाख आवत है। अच्छा, अच्छा, अच्छा। बढ़ गया है। हाँ, गवर्नमेंट बढ़ा दी। हाँ। हाँ, ठीक है साहब। तो चलता ही, और जब नींव भर जाए, हाँ। तो फोन करवा दे, एमा नंबर आ दे दिया, दादा के केहू फोन करवा दे हैं। अच्छा। वो लिखा रहा, नुमा है, एक ठी कार्ड होए, विजिटिंग कार्ड होए, देखा। इसमें नहीं है, वही में, वही में रहना है। इसी में है, इसी में। विजिटिंग कार्ड रहन। हाँ, अभी इसी में रखे थे यार, कहाँ गया? ये जान ला साहेब कि बस जान ला कमाए, अब जान ला के कुछ न कहबे, हम बहुत जान ला खुशी है साहेब, जान ला कि क्यों बताए चारों तरफ। आई जेब आपका। हाँ। और हाँ, तुम उसमें देखो। एहम नंबर लिखा। अच्छा साहब, अच्छा, ठीक, ई करा दे फोनवा ना। हाँ, ये फोन करा दा। इस पे फोन करना, उसके बाद बताना, अपना नाम बता देना, एड्रेस। अच्छा। उसके बाद वो बुलाएंगे तुमको, क्या बोलते हैं? जियो टैगिंग होए, फिर फोटो खींची जाए, जैसे अबहिन फोटो खींची ना आप पे। अच्छा, अच्छा। पासबुक जो है ना, जेरोक्स करवा के दे देना। अच्छा, ठीक है साहब, ठीक है, ठीक है। ठीक है ना दादा? हाँ, हाँ, साहब। हाँ, चलते हैं, चलो। ठीक है साहब। चलते हैं दादा। हाँ, हाँ, साहब। ये जान ले कि भगवान बनाए रहा साहब, ये जान ले आज जाए एकदम अपन जौन अटे, वो ता झनझनाई बनाऊ। यही देखी उनका सबके का हाल आए, उनका सबके आइस कि ना आई। ये जान ले कि बहुत बड़ी खुशी की बात होई है। जान ले। दुलहिन, ए दुलहिन। हाँ बाबू। हमार तो आई कॉलोनी। हमरो तो आ रहेन, भर ओर के गएन बाबू। आई हो बाबू? हाँ। बड़ा जल्दी आ गयो आप। हमार तो आई गया, बस ये जान ले दुलहिन झनझनाई बनाऊ, अब तम कहता आई है। हमरो तो कहीं नहीं, अब तम आ जाए, आई जाए जल्दी ही आए, काहे क्या हाँ। अरे फोटो वोटो लाई। हाँ, बन जाए जल्दी दादा, मेरी भी कॉलोनी आ गई है। आप लोगों से पहले बनवाऊंगी मैं। हाँ, ये बिटिया, हमरो वार फोटो खींचे न? हाँ, फोटो तो खिंचवाई हूँ मैं। हम तो कहती देखा, ये खुशी में चलते हम तो भैया मोरे जौन अटे बांट दे लड्डू उड्डू, हमार तो कॉलोनी आवे वाली। बिना आए दादा, आवे देते तो बांटा जाता है। ना, ये मैं झनझना जाते बांटा। अरे, ये गरीब है, मैं तो बांटूंगी। तो बड़ी अमीर के जादी बनी यहाँ, लुकलुकाती यहाँ, कनौली विदा बनी यहाँ अमीर जादी। चलो, इस गांव में सर्वे हो गया है, अब हम अपना कर लेते हैं। चलो, देखते हैं इस गांव में। घर तो यही है। अरे बीनू है, बाहर आइए। के है भैया? अरे, आपकी कॉलोनी भरी गई थी। हाँ, हाँ, साहब, भरा तो गया। हाँ, तो आपकी कॉलोनी आ गई है, ठीक है। और आपका नाम बीनू पटेल है ना? हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, आपकी कॉलोनी आ गई है, तो आपको दिया जा रहा है ये। हाँ, ठीक है, आपका पैसा पास होने वाला है, ठीक है? ठीक है साहब, बड़ी जल्दी पास हो जाए, जल्दी बनवा ली हूँ। हाँ, ठीक है। बस वो एक लखत रहे साहब। इसमें क्या है कि आपका पैसा 25 तारीख को आ जाएगा आपके अकाउंट में। ठीक है साहब। हाँ, तो इसमें ऐसा है कि थोड़ा खर्चा लगेगा। खर्चा? हाँ। अरे साहब, अब एक जने अरे, जो आए थे वो, ठीक है, उनका ट्रांसफर हो चुका है, हम नए आए हैं, तो हमारा फिर आपको कॉलोनी चाहिए कि नहीं चाहिए? कॉलोनी चाहबे करी साहब, लेकिन समझ में नहीं आवत हमरे। अरे, आपको चाहिए कॉलोनी तो ठीक है, आपको थोड़ा पैसा देना पड़ेगा, मैनेज करना पड़ेगा। अरे साहब, एक जने आए रहन, लेके गए न पैसा वैसा। हम उनको नहीं जानते, हमारा जो यहाँ हुआ है तो हम अपना देखेंगे, उनका वो अपना देखे, जो देना है वो चले गए हैं। हमारा नया ट्रांसफर हुआ है, हमारा जो अधिकार है हम अपना देखने आए हैं, आप दीजिए। अब इतना पैसा ना सब कि हम जने जने के पैसा देब, एक जने आ रहे हैं साहब, उनका दे दी नहीं, और कह दे रहे हैं कि पास हो गया, अब आ जाए जल्दी। अब हम बार बार पैसा इतना देबै हम। देखिए भाई, अगर आप पैसा नहीं देंगी तो ऊपर हमें भी कुछ देना पड़ता है, हम पास नहीं कर पाएंगे। आपको देना पड़ेगा, यहाँ पास होने के लिए आपको 10,000 रुपये देना पड़ेगा। 10,000? हाँ। अबे हमरे 10,000 ना बाटे, हम वो पूछ लेब तो फिर देखब और पता। चलो ठीक है, आपकी कॉलोनी फिर नहीं आएगी, नहीं देना है तो। हाँ, यहाँ 10,000। चलो ठीक है, देखते हैं हम आपको। घर तो इनका यही लग रहा है। अरे नीतू, कोई है? जी सर। बाहर आइए, आपकी कॉलोनी भरी गई थी। आइए। हाँ, आप ही का नाम नीतू है? जी, दीजिए, आ गई तो। हाँ, तो आपका ये पैसा पास होने वाला है। अच्छा, अभी हुआ नहीं है? अभी हुआ नहीं है, ठीक है। तो आपको, हाँ, ये आपका नाम है नीतू, ठीक है, आपका पैसा इसी महीने 25 तारीख को पास हो जाएगा। जी। ठीक है, तो आपको ऐसा करना है कि आपका थोड़ा खर्चा वर्चा लगेगा। खर्चा? हाँ, देखिए भाई, इसमें हम ऐसा है कि थोड़ा खर्चा लगेगा तभी आपको मिलेगा ये कॉलोनी। अरे, तो अभी जो आए थे वो तो लेके गए खर्चा। अरे, अब हमारा उनका तबादला हो चुका है, हम नए आए हैं, ठीक है। अब उनको क्या दिए क्या नहीं, हमको नहीं पता। कॉलोनी दे रही कि आप लोग जब आओगे तब खर्चा ही लोगे। अरे, आपको कैसे समझाएं हम? कैसे समझाएंगे आप? ठीक है, देखिए, हम नए अधिकारी आए हैं, हमारा जो है, हम देखिए, आपको कॉलोनी चाहिए कि नहीं चाहिए? अभी आप जाएंगे, आपका ट्रांसफर हो जाएगा, एक और आ जाएगा। नहीं, नहीं होगा उनका भाई, हम नए आए हैं, हम ही रहेंगे। तो अभी तो वो लेके गए हैं पैसे। उनको हम नहीं जानते, सीधी सी बात है। देखिए, आपको पैसा देना ही पड़ेगा। तो रहने दीजिए, कॉलोनी आएगी तब पैसे ले लेंगे। अगर आप पैसा नहीं देंगी, आपकी कॉलोनी नहीं पास होगी, अगर पैसा नहीं पास होगा। अजीब बात है। ठीक है, आपको देना है कि नहीं देना है? जब आएगी तो उसी में से दे देंगे। चलो। ठीक है, आपकी देखते हैं कैसे कॉलोनी पास होती है। बाबू, ए बाबू, दादा, सो रहे हो क्या? उठो। का बा, का बा? वो जो कॉलोनी वाले आए थे, आपके यहाँ आए थे? हाँ, हाँ, आए तो रहे। पहले जो आया था, पैसा वैसा लिया था? पैसा? नाहीं, नाहीं, कहाँ बिट्टी, कुछ पैसा कौड़ी नाहीं, गवर्नमेंट देती है, कौन पैसा दे? अरे दादा, हम तो फंस गए। अरे बाबू, हम फंस गए, का बताई, आपसे कुछ ना ले रहे हैं? नाहीं, नाहीं, हमका कौन, गवर्नमेंट देती है, कौन केका पैसा दे? अरे बाबू। दादा, वो तो पहले पैसा लेके गया, फिर दोबारा एक आया, वो तो 10,000 रुपए मांग रहा था। पहले लेके बाबू, ओका हम सबे दे दे, ना बताए, फिर दोबारा आए, कहत बाटे 10,000 दे, तब कॉलोनी आए, नाहीं तो ना आए, कहत है, उनकर बदली होइ गया। तुमसे भी पैसवा लिया? नहीं, नहीं बिट्टी, हमसे कौनो पैसा ना लिया, कौन गवर्नमेंट देती है। दादा, वो तो मुझसे ले गया। अब का जनी कैसे, तू सब यार पागल का दुलहिन, ये सब करत जाता सबको। का बताई दादा, पहले यही पहले दी तो इनको देख के मैं दे दी। दादा, वो आए मांगे लाग के दे दा, तो हर सबके जल्दी कह देबे। अच्छा। तब अब वही चक्कर में दे दे, वो तो लइ गवा, फिर दूसर के वो आइ गवा, वो कहा हमका 10,000 द्या। अब दिमाग बहुत खराब है, कुछ समझे में ना आवत बा हमार, उहो चला गवा। पहले जौन रहा, धनो गवा, धर्मो गवा, दुनहो। एक चीज बता दी बिट्टी हो। हाँ दादा। देखा दुलहिन, अब की जे आवे। हाँ। हमरे ध्यान में ना, जब दे 10,000 कहे से ना, ओकर वीडियो बनाए ले होई। दादा, वो चोरी से लिया पैसे। अच्छा, चोट्टा था ये सारे। सुना, हम जैसे कहा था। उहो कहे से बाबू कहे देत हो द्या, ना देबू तोहर नहीं है, बड़े आराम से चला गवा। हम जौन कहा था, सुना, अब की जैसे आवे क्यों, हाँ। तुरंत उनका जौन मोबाइल में बनत, उहे बनाई लो बस। ओकर बाद थाने हम चलब, उनका दिखा देब, नौकरी ना काली तो जान ले एको दिन के नहीं। जा। हाँ बाबू, कुछ तो करे के पड़े। आ जा। ठीक है बाबू, सही बताए। चलो भाभी, चलो। तुरंते बतावत जाए। हाँ बाबू, तुरंते बताओ। इनकी चोर, इनकी अपने कमाई से नहीं खाता, सरकार गवर्नमेंट पैसा ना देता का? सारे चोट्टन का पैसा ले लेता। दिखा जितन बेटा जितन माइक 20 लाख। अब की आवे दिखाओ उनका, गवर्नमेंट देती है अपने जिम्मेदारी। यहाँ आएगी जो पैसा का कॉलोनी चाहे देइए चाहे जिन देइए, जौन दे का तब गवर्नमेंट देती है, हमका जब मिले कोई तो मिलबे करे। नहीं कहते का दे, रुका जाई देखी नहीं सारे घर में न लूट ले वो सारे चोर हैं तो। चोट्टा।